कहो राम केवल। लगा यहाँ प्रधान, आराम से बोलावा, सुनात हमका। का बाबू, झगड़ा मगड़ा करे बाटा? झगड़ा मगड़ा नहीं होत प्रधान। अरे वाह। झगड़ा होत है। तोहरे इस प्रधान का पता नहीं कहाँ हम लिया चला आए, बंटवारा करावे लिया का है, सही तो आवाज निकरत नहीं ना। चला जल्दी। का हो राम केवल, बोला अपने ढिल्लो झगड़वा शांत करवा दी। ढिल्लवा? ढिल्लवा का हो प्रधान? ढिल्लवा ना लावा, अपने बेटा ने बुलावा, धगलवा शांत करवा दी। प्रधान, बुलावत लेत ही अपने बेटौना का। ई धगलवा का हवा? ई हमरा समझ में नहीं आई सबे तक। रजुआ! ए रजुआ! आवाज लाता है। अब आओ टिंकू का अम्मा देखी तो। हाँ, चला टिंकू के पापा। नमस्ते प्रधान जी। नहीं मनते। नहीं मनते? तू नहीं मनते, नहू नहीं मनते। का रे, हम नहीं मानी, कितना नहीं मनते, बताओ। ए, चिल्लाया जिन हमरे मनसेधू के ऊपर। का नहीं मनते ता का है? चार मनई के बीच में मारत है, इनके इज्जत ले लेता है तू। के भाई, हम कन बजड़ब? प्रधान इनका समझाइन ले हा, बंटवारा करावा आया हा। शांत रहा, शांत रहा, का करे, आँखें खिंची के आता। का खिंची करे हा प्रधान? अके के गधा हैरान है। देखा था टिंकू के पापा का बोलत है प्रधानवा। अरे वह देखा था, ये आवाज सफाती नहीं ना, ये बटिहैं हो बाबू, हैं? इनका लाया है ये बटिहैं। हाँ, नहीं बटिहैं। बहुत जनक बंटवारा किया, हमरा तोहरा बंटवारा आज होइन जे। ये का बटिहैं? कसाई कुकुर है, फूला है, आए यहाँ घर बाटे। ये ना बटिहैं, बाँटब घर हम। तू का बाँटबे? हमरे टिंकू के मामा आई है, तबे घर बटे। सही कहा था टिंकू के पापा, हमरे नैहरे सब आई है, हमार भाई भौजाई, वो नहीं रही है, तबे घर बटे। सब बेपरत है तोरे बुढ़वाए। ज्यादा कैंची है जबान न चला ना, दू थबड़ा मारब, का बेपरत ही रहता है हम। घर हमारा, बर्तन भड़िया हमारा, कहत या बेपरत है, का बेपरत है यहाँ? अरे राम हो, देखा था टिंकू के पापा, तोरे समन में हमका मारे का ताई। ये जब देखा तब तुहिन के चहेटा ता, इनके हम कन बजड़ा। प्रधान इनका समझाए जा, नहीं समझे लिया चला जा। लड़त न जा हो, चलती बाँट दे। प्रधान चला खड़ा रहा तू, हम दू जने बाँट दे। पहले बंटवारा छेड़ी से होए, घर से ना होए। छेगड़ी से ना होए बंटवारा, छेगड़ी या हमार, हमरे पैसा का है बा। चला तू जिन बोला, हम चलती बाँट दे। प्रधान चला हो। चलो। रुक जा, जा। हम भैया जवान छेड़ी लेबे, अब बुढ़ान छेड़ी ना ले, जैसे बुढ़ान नहीं है, अब बुढ़ान छेड़ी पकड़ा दे हमका। सही कहा क्या टिंकू कम्मा, तीन छेड़ी हम तू लेवा जे, हम तू ही चरावा जाता। ई सार करे न धरे का, हिस्सा लेता है। बुढ़ान है, एके मतलब नहीं, बुढ़ान बुढ़ान छेड़ी हम ले, चार छेड़ी हम ले, एक छेगड़ी देब, बाकी एक्को देब ना। बाबू है, हिस्सा हिस्सा के नहीं दिया, कहे ता प्रधान का बोलाया है, बराबर के हिस्सा लेब, तीन हमार, दुई तोहार। ए काका, लड़ा जिन आपसे में, दुई ठी तू रख ले, दुई ठी वह रख ले, बच्चवा हमका दे दिया। बस, होई गवा, ले रहा बंटवावे। अगर अब सब समझ लीन जाते, दू ठी तू ले लेते, दू ठी हम धर लीत, जो एक ठी बचत यहाँ, ओका एक दिन बना खा लीन जात। अरे, ई सरवा बहुत रद्दी है, ई शौचालय में तो जात है, पिचाल आवत है का सारे का। हम बना खा न लेब, ठीक है? एक ठी हम प्रधान का हारे रहे, एक बच्चा दे प्रधान का। देख ले टिंकू पापा, ई बिना इनका भैंसा इसलिए चला रहे हैं। अरे, ई बहुत चतुर है, भियान आई है टिंकू के मामा, तब होए घर के बंटवारा, तो ई छेड़ी पे रोक दिया। चलते राम केवल। कहाँ जाता? कब्बे साहब, उल्टा सीधा बोल दिया नहीं। का उल्टा सीधा बोल दी? देखा वो कही, का कहा था घर में बैठ के भाता, उ भाता भैंसा। भैंसा तो भई ना, खाए खाए मोटा ना। राम केवल जल्दी दमा बदलो चलते ही। ये क्या है? चलो। अरे बाप रे। देखा टिंकू पापा, दबा दीस बार रो बुढ़वाई, मानिस ना। अरे बहुत हरामी है, चला टिंकू कम्मा। अब ये पे बंटवारा ना होए, बिहान बंटवारा होए, जब हमें नैहरे साइज है तो। वह होबे करे, बुढ़ऊ बूढ़ा हमरे यहीं तबे बांटा जे। चलो। अब हमारा बूढ़ा अइहैं तो होए बंटवारा, 46 निकर के अइहैं हमारा बूढ़ा तो होए बंटवारा, लुहू दबा दी थे।